रखिया उखिया लिहू कि नाहीं? चलते हैं बाबूगंज में लइ लेब। पैसो लेहे बाटू? हाँ। पैसवा कहाँ पाऊ तू? धरे रहा जौन हो, त हम लइ लीन। तब है तो हम हेरता ही पर्सी में हमरे 1000 रुपये रही, का होई गे? हम लइ लेहे ही। लइ लिहू? हाँ। बिना बताए का करे लिहू पैसा तू? न देबे त का करब? तो मतलब तू चोरी करबू? हाँ। तू अब इहो चोरी करबू? आदमी के जेबी से निकारब चोरी ना होए, समझा? बिना बताए के निकालब, ओका चोरी न कहिए, ठीक है? जब देबे ना, बिना बताए निकालब। अरे, तू हमका जिए देबू कि न जिए देबू? अबहीं तू कुल मिला के घरे चला, हम तोका अबहीं 1 घंटा बाद तोका लिया के चलब। हम ना चलबे। अरे, हमार सोना हो, हमार चिरई हो, चली चला। ना, हम जाब ना। अरे, मान ला कहवा हमार। ना, इतना उठस पहने ओढ़े यही, इतना लादे यही, चलब घर नहीं घरे। अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। हियाँ का करती है भौजी? बैठी यही। बैठी बाटू? हाँ। ई सज गुज के कहाँ जाती है? जाते ही नइहरे। का करके, काहे का जाती है नइहरे? रक्षाबंधन है, तोका नहीं पता है का? नहीं पता बा, घरे उरे बताए ना है का? नहीं। तब वो कहत ही अकेले काहे बैठी है, भैया ना लिया इनका? नहीं, ना लिया गएन, कहे चला लिया जाए, रात भर लड़ाई करन लिया के नहीं गएन। अच्छा, रात भर लड़ाई भवा है? हाँ। तब घपर घुप सुनाते रहा है। हाँ, ये करत है नो। अरे समझा दे उनका ढंग से ना एक आध दिन। हाँ। अरे खाना वाना देबू ना, खुदे सुधर जाइए। सुधरिए ना, कभो ना सुधरिए। जे बात से ना सुधरा, खाना से कभो ना सुधरे। बात सही है। हाँ। का बताओ, पहले कुछ आने तरह रहे ना, कुछ बदलू गए हैं। एकदम बदल गया, हाँ। हम सोचे तू बदल दीनी है, लेकिन अपने ओए आप बदल गया, हाँ, अपने आप है। अच्छा, तो काम करा ना, चला घर, हम मतलब भैया के बताए दी कि पहुँचा दें। नहीं बताया ना, जा मुँह मारे, हम जात ही, चली जाबे। अरे चली जाबू, इतना दूर कैसे जाबू? ऐसे चली जाबे। कैसे चली जाबू, पैदल है? हाँ। कहाँ बा घर है? यही मऊहर कहती है। हाँ, फिर है बस मिल जाए। हाँ। गाड़ी उड़ी है। चला ठीक है, फिर जाते हैं हम घरे फिर। ठीक है, बताया ना लेकिन। नहीं बताउब ना। हाँ। ठीक है। ठीक है। के सो? हाँ, कहाँ तू हेमू जाता है? अरे यार, हमारे मेहररुआ घर ना आया है यार, ओका ढूंढत ही, कतो देखे का? हाँ, हाँ, देखे तो ही। अरे भाई, बताऊ तो कहाँ गए यार? कुछ पैसा वैसा देबे तो बता दे। अरे भाई, पैसा तू बाद में ले लिहा, अबहीं तू बतावा ना, हमार मेहरारू चली जाए यार, भैया यार, बतावा यार। हमका भैया रोके हैं, कहीं ना बताया। अबे मिल के उते ही। रोके हैं? हाँ, कहीं ना बताया। कहाँ मिली रही तोका? काहे बताई? मैं बताए दे भैया, जान ला, हम एकदम बेकार हो गया, मेहरारू मार चली जाए ना, हम जी ना पाउब मेहरारू बगैर। बैठी थी यहाँ, करौंदुआ के लगा। करौंदुआ के लगा? हाँ। अरे भैया, का अब तू कुछ बतियाने के ना उनसे? हाँ, बतलाने है, कहाँ जात? बताई ना कुछ यार। हमका पता बा ना। अरे यार, बता दे भैया, कहाँ जाती हैं? जाती हैं नैहरे अपने। नैहरे? हाँ। अरे यार, उनका कहे हम ये काम कर ली, हम ओकरे बाद तोको लिया चलब, मनबे न भाई, कहबे यार हमार। पता लगा रात में तू सब झगड़ा करे है। हाँ ठीक है भैया, लड़ाई झगड़ा के मतलब ही थोड़ी है नैहरे भाग जाइए वो। तो कहेन तो हम कहा सुने मा, हाँ, सुनते ना आया कुछ, कहेन हम लिया ही ना जाए। अरे भैया, उनके कहवा सुनवा सब मानी थे, लेकिन वो अपने होता थी, अपने होता थी, का करी हम बतावा, तू ही बतावा। सही बात है, मेरा ए भाई, हम जाते ही ना, हमार मेहरारू चली जाए, तो हम बेकार हो गया। जा, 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 मेरा को तो छोड़ देते, जा। अरे, तू हियाँ का करत बाटू? का करी? अरे, तो अकेले काहे भागियो? हम कहे तोका ना कि हम खेते के काम कर ली, ओकरे बाद तोका लिया चलब। जब तोका कहे हमका लिया चलत, लिया नहीं चले। अरे, कहे तो 1 घंटा रुक जा, चलब। हाँ, साल में एक बार जाओ के मिला था, तो उहे चलबे, जब चला तुरंते भाग गया। तू ही बतावा, पैदल जाबू तब जल्दी होए, गाड़ी से जाबू तब जल्दी होए? ऐसे चले जाब, पैदल होए, है वो अब गाड़ी मिल जाए हमका। अरे जिन जा, नहीं तो हम रह ना पाउब तोरे बगैर, जानती है, तू ना रहबू तो हम जी ना पाउब तोरे बगैर। ना रह, हम जाबे। का चाहती है, मर जाई? काहे हम इतना ना कहते कि तू मर जा? इहे जान ला, तू चली जाबू ना, तो हमार गोड़वा के दबाए, हमका खनवा के दे, के दे बतावा? हाँ, ई तोरे शोहरत के लिए तो राखेन गया हमका। तोरे सिवा हमारे दुनिया में के बा? हाँ। एक ही पड़ोसिन यहाँ, वो तोहरे जाए के बादे आवत है। तो कहाँ माना करा तनी के कहे लिया चला, नहीं सुने। तुहूँ कुछ कहा मान ले करा हमार। माने तो ही। का मानी, पूरा दिन बीत गया बा, 4 बजे तो है। कहो ई बतावा, ती सोनवा का है, ई जौन कनवा में पहिने बाटू, तोहरे ई डर ना लागत यह चोर ओर लइ छीन लेइहैं तो है। भले लेके चला जाइए। तो फिर भी रियाबू, कहबू हमका सोनरस खरीद दे। हाँ, बनवाया। जब लिया के न चलबे तो और का होए? हमरे इतना पैसा नहीं बढ़ा है, ठीक है? तो ऐसे धरा रहा, कोने में के देखत है कि इनके का बा? ऐसे जाई थी बन के सब कहीं इनके कुछ हइये ना बाटे। मतलब तू दिखावे जाती है हुआँ? और का, जौन चीज रहे मनई पहने के चाही। हमका तोहरे ऊपर पहिले डाउट है। तू लाइन मारे जात है बच्ची। अच्छा बताओ तो, लाइन मारे जात है? नैहरे मनई लाइन मारे जात है। रखियो के लिहुक ना है? चलते हैं बाबूगंज में लाई लेब। पैसो लेहे बाटू? हाँ। पैसवा कहाँ पाऊ तू? धरे रहा जौन हो, हम लाई लीन। तब है तो हम हेरता ही पर्सी में मरे 1000 रुपये रही, का होइए? हम लाई ले हे। लाई लू? हाँ। बिना बताए का करे लू पैसा तू? न देबे त का करब? तो मतलब तू चोरी करबू? हाँ। तू अब इहो चोरी करबू? आदमी के जेबी से निकारब चोरी ना होए, समझा? बिना बताए के निकालब, ओका चोरी न कहिए, ठीक है? जब देबे ना, बिना बताए निकालब। अरे, तू हमका जिए देबू कि न जिए देबू? अबहीं तू कुल मिला के घरे चला, हम अबहीं 1 घंटा बाद तोका लिया के चलब। हम ना चलबे। अरे, हमार सोना हो, हमार चिरई हो, चली चला। ना, हम जाब ना। अरे, मान ला कहवा हमार। ना, इतना उतना पहने ओढ़े यही, इतना लादे यही, चलब घर नैहरे। हाँ, तो चला, तोका गद्दा बिछाए देब, उ गद्दा बैठी रहू, जब हम काम कर लेब, ओकरे बाद चलू तू। ठीक है? तो रतिया में चलबे लइके? रतिया जानती है? हाँ। अबहीं तोहका लियाए चलब, रस्ता में तोहका बढ़िया बढ़िया मिठाई खरीद देबे, राखी खरीद देबे, ओकरे बाद चलब, रात बिरात सबेरे आउब, ठीक है? अच्छा, रतिया में चलबा, जब रात में पहुँचब, तो एका सब के देखे हम आए? अरे महारानी, मान ले तू कहवा हमार, तू तो और अपने ओतत रहत हो। नाहीं, दिन दिन में चलबा, ताकि मनई देखे कि ये फलानी आई गई। चला फिर, चला ही लगते, चला। हाँ, चला। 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 आ तोका पैदल घसीटब, चला।